बहुत धन्यवाद, आप सब इतना समय दें, हमार श्राद्ध एकदम पूरा संपन्न होइ गया। ये श्राद्ध संपन्न पूरा होइ गया? हाँ भैया, सब अपन खाए खाए घरे गए सब। अरे बाप रे। हाँ, अब तू सब आपन इतना कीमती समय दा, इतना सहयोग का, ओकरे खातिर तोका सबका बहुत बहुत धन्यवाद भाई। अब बतावा, ये घरे हइये नाहीं है, गएन। अब मरथा के लागे दुइये दिन भवा, अब ये घरे चला गएन, घरे में भूजी भांग नाहीं न। अब बतावा, काव खाई, काव पी? अगर अब पी ऐसन तरह तनका मरथा के ना छेड़ दूधे पी के इनका मर जाए छेड़ दूध पी के। कहत ही रुक जा ना, तब पी तोका मरथा के हम बेचवा, रुक जा कहत ही। दे, अरे, एकर मजाल देखे तो भागत ही है। रुक जा। हे, हे, छुआ ना, रुक जा, रुक जा। क्यों रे? खड़े, खड़े जल्दी। खड़े हो, घर आओ। क्यों रे? अब बतावा ले, उनके चक्कर में हम पगलान ही। अब ये इतना देर से घूमत है, हम तो समझ ही ना पाए। बोकरी दरी हम खसी पकड़ ली नहीं। क्यों रे? सब उनके चक्कर में होत बात है। हे भगवान, हमहू पगला गई हूँ। ए, रुक जा। अरे, दूधवा दई दा। हाँ? चल उधर। का जब हमहिन के खाए के ना होता, बेचारिन के धन का खाई? का दूध? रुक जा, कहत ही, रुका, आज इन बोकरी ना चराइ सकती, इनका हम बताई थी। एको बोतल में दूधे ना गिरत बा, हे भगवान, आज बिना दूधे के रहा भाई, का खाई ही? एक तो दाना घरे में है ना, एक तो दूध ही ना निकलत बा। कहाँ गए ना, हम बताई थी, आवत है। अरे भैया, दई देब यार, तोहार पैसवा दई देब। एक ही सिगरेट का लोन पे देता है, तुम्हारे एकदम डंडा करे। नाही भैया, दई देब। अरे, हमरे आठ आना रहन, तोका हम ना जानत रहे, इतना हमका बेइज्जती कर। बतावत ही दई देब, कुछ कहा जिन बस। ठीक है भैया, जात ही। का बताई, इतनी दशा खराब होइ गई है। साला आठ आना जेबी में रहन, लोन पे सिगरेट लाए। एका तीन चार दिन पियब। आधा आज पी ले, आधा बिहान पी। साला ई माउब सिगरेट मिले लागी, दौराई के बाटे। लेटरवा देत है, नाई कहे कहाँ लइके साथ चला गा। ले भैया, एका धई ले। हाँ। अरे बाप रे, ईएमआई काम बहुत बढ़िया है। आज पी ले त गायब हो जा, 6 महीना बाद मिले उनकी। हाँ? तब देखी त हमका कैसे पकड़ा थे। मरथक में खाना मिले या ना मिले, लेकिन सिगरेट मिला जाए बहुत है। यह देखा भगवती गढ़। अरे बाप रे। पियत हा, घरे एको दाना है ना खाए के, सिगरेट पियत हा तू? नाही, उ बहावा रहन, ओइसे लइया लीन। अच्छा, आजकल जमाना में सिगरेट क्यों बहाई दे, बतावा? अरे, पी के बहावा रहन। पैसवा कहाँ पाया है? पैसा ना, अठन्नी ली रहे, पहले बतावा, एको घर में दाना है ना खाए के, का बनाए, का खियाए, बतावा? उ तो उनकर रिश्तेदार आए रहे, वहीं घरे बैठा रहे, चोराई लीन है एक ही। चोरी करबे तू? का करी, खाए बिना अमल लाग रही है। खाए बिना, पिए बिना अमल लाग रही, खाए बिना अमल लाग रहा, बतावा? मारा ना करा हमरो। काहे ना मारी, कौन इज्जत है तहार? खियाए पौते ना है हमका। तू ना इज्जत करत, गाँव देश में इज्जत ना है ना। आठ आना में सिगरेट खरीद के लावत है, ईएमआई कराए बाटी। ईएमआई कराए बाटी। चला जल्दी, चला, चला घरे जल्दी, छेड़ी दूध ना दीन। अरे कुछ बनाए ना बाटू तो। का बनाई? दादा पुन्नक जर बनाए धई दे, बतावा। अरे बाप रे, मरथक में बड़ी दिक्कत ही है। का हो है घर में, कुछ और दाना है, कुछ है? कुछ लाई है, बस ये सिगरेट फुर फुर मारत आ खड़ा होई के। एक आधा बुता के धई देता है तब। चला जल्दी हल्दी चला घरे। चला। चलता ही, अब तू चला जुगाड़ करा, हम जाई देखी, कतौ जजमानी फजमानी में पाई तो लइके आई थे। चाहे जैसे व्यवस्था करा, हम ना तुरंत हम जाते ही लइके आई थे। हाँ, चला। झोला ओला ना रखे आए को? यही झोला मिल जाए, घर चलबे हुआं मिले। अच्छा, चला आइए हम। एकदम जा ले, हम पितर पखे में तो मारे है एकदम जा। कहाँ गए रे? ला झोला, जल्दी जा। झोला। किस बैठे था? अरे कुछ दई दे, खाए ले तब काव जाए। देई, कहते कुछ है ना घरे में। अरे नुनुवई दे, नुनुवई चाट के चला जाई। लागत है ये मरथक में तोहरो सरात फिक्स है, समझा? अरे तई मन से दुख जी तबे मार डरबे। तू है कामे करता है, का करी बतावा? काम करता है। जल्दी भाग के जा। कहते भूख लागे, जल्दी भाग के जा। नुनुवई लेता हो, चाट के पन्ने पी ले। अब वही नुनवा चाट के भाई, नून नून ना घर में कुछ ना, जा हल्दी भागा। छेड़ी दूध देत रहे, वो ना दे से आज। बाप रे, मांगे त आजकल कुछ मिलबे नाई करत, ते दाना कहाँ से मिले हमका? अरे बाप रे बाप, अरे काका नाई दे कहत गरियावा जिन कम से कम, तोरे घरे भीख है त मांगे आए रहे जजमानी में। आ तू कहा था तू गरियावत बाटा हमका। बहुत खराब करे यहाँ काका, आया बनाउब तोहार हम। मारब भूजी भांग अगर न घरे हमरे रहे तो हम एक दिन तरसाई देई। हे राम, ऐसे ऐसे मनई भीखौ दे खातिर नौटंकी करे यहाँ। ई काम ना बने, अब चली कौनो चूतिये बनाई तो। वही गौना में हिली तब देखी कौनो मिले तो। अरे बाप रे बाप, ई घर बड़ा दिखात है, ईंटे या काई होबे करे। का भैया? अम्मा भैया? ये आओ ना, अम्मा ना आई। का भैया? का रे? नमस्ते। कुछ दे दे भैया, माँगे खाए आए बाटी। दिन भर तू से उ करबे पहले, देखभाल करबे कहाँ से, कैसे का के चोरी करे का, हैं? और ओकर बाद फिर दिन में आई गयो माँगे खातिर। अरे नहीं भैया, चोर न खाए भी न मरत है, मरे भी न खात है। मरे भी न खाता है? नहीं भैया, चोर हो न होई भैया। अच्छा। दुई पैसा दे देबे त हमरे घरे खर्चा बर्चा चल जाए भैया। ना, पैसा देना, तू से चोरी हवे, तू से चोरी करे आवत भैया, चोरी करे ना आए भैया, भीख जिन दे, लेकिन चोर जिन बनावा भैया। और कहीं कहाँ आता है? अरे भैया, केहू नाहीं न बाबू साहेब, तोरे दुआरे खाली माँगे खाए अबे वो हमरे बगलिए चोरी भय अबे, अरे काले भय अबे। अरे नाहीं, नानके खिए। हाँ। अरे हम ना आए रे भैया। तोहे तो तोहरी ना दिखा दाने मिला रहा ने। बझाई ये काय करे खियाई के। नाही भैया, हम ना रहे चोरी ना। तोर नाम का पहले बताओ। नाम हमार गंगू है भैया। ऊ गंगुए बतावत अरे नहीं, चोरी करे आवत नहीं है, ओकर बाद नहीं भैया। अरे भैया, छोड़ दे निकल यहाँ से पहले, फटाक से भाग, भाग यहाँ से। मोरे बाप रे, ये मोरे माई रे, मार यहाँ एकदम केहुना टेढ़ होइ गया बा। दवाई उवाई ना माने के फैली है, बारिश होते ना बा। जय राम। केस भैया गंगू? कहाँ सुबेरे सुबेरे चला है भैया तू? अरे जान ला, तोहिन के थेरे रहे। हम कह रहे? हाँ। का बताओ भैया? नेवता करे ही। नेवता करे है? श्राद्ध करत ही। केकर? केकर नाई, सब अलग अलग श्राद्ध करत हैं। हाँ। हम सोचे तोरी सब की नावारा मनई के बोला, दुई मनई के आए हमरे दुआरे, मुँह मीठ कइले है, जूठ कइले है। यार, हम तोका आवारा दिखाई थे? अरे, आवारा ना, वारा, वारा। अच्छा, अच्छा। एका बोलत ही। एका निराई के 2 घंटा बाद चला आया हमरे खियाँ। अच्छा। हाँ, सराध फाने ही। अच्छा। ई पितर पखवई में। हाँ। हाँ। ये कौन सराध फान दे तू बहिने? भैया, अब सब आजा बाबा के सराध करत हैं। हाँ। हम आजा बाबा के सराध नाहीं करत हैं। हाँ। हम कुकुरी का, बिलारी का, चिरई, कौआ का सब मनई करत हैं, हम एका करत ही। पुण्य का काम करत ही। हाँ, इहो सही कहत, हाँ, पुण्य चला आया हमरे खियाँ, मुँह मीठ कइला, खाया पिया जी। हाँ। ठीक है? खा पियब ना? हाँ। चला। अच्छा, तो यार, सिगरेटो पियत है? भैया, एका आठाना दे कि EMI खरीदे रहे, तीसरी बार पियत है। अरे, तरह से महू पिया दे यार, मेहनत करता ही। अरे, हमरे दुआरे आया तो का सब व्यवस्था देबे। चला भाई, चला। चला, तो मिर्चो कैसे ना है? बेकार मनई है यार तू। चली भैया, गंगुआ नेवता दे गा है, चली पहले खाई। चिरई कौआ सराध कर तो ऐसी का मतलब, हमसे खाए से मतलब बा। चली। अरे राम, कल पानी बरसत रहा, कुल चुअत रहा, घर सारा भर गया, देखा तोड़वाए के लागत बिल्डिंग खड़ी करावे के होए हमका। पैसा ना है, पर काहे बिल्डिंग खड़ा कराई, जाए दे। हाँ, हट, हट। ये सारे अत्त कइ दे हैं कौवन। मरथक लाग गा है का? अरे भैया विधायक जय राम। अरे भैया, भैया। का हाल बा? ठीक है भैया। और ठीक है। मार कौवन काहे अड़ावता? हाँ, पितर पक्ष चलता है। नहीं। हाँ, नहीं, अगर वो मनाई देन तो तू मर गया। अरे राम। हाँ, एका जान ला। लेकिन एक चीज हम तोका नेवता दे आई है भैया। केथक भैया? बहुत निक निक मनई हेरत है। हाँ। हमरे घरे अबहीं 2 घंटा बाद चला आया। 2 घंटा बाद? हाँ, 2 घंटा बाद चला आया। का हुआ है भैया? हम जान ला ई सराध करत ही। सराध? हाँ। कौन चीज पितर पखवा में। अब सब मनई सराध करत हैं। हाँ। हम चिरई, कौआ, बिलारी करत ही। अरे हाँ। तो हाँ, का जान ला, बहुत पुण्य का काम आए भैया। कै बजे आई भैया? 2 घंटा बाद आवा तू हमरे खियाँ, हम चलते सब व्यवस्था कई के रखा। आवत है। आराम से आई, मुँह जूठ कई ले हमरे खियाँ। हाँ, ठीक। ठीक है? मुँह जूठ? हाँ। अरे माँ, भैया जौन कुछ तोका हमरे जुहाए तब दे। ठीक है, हाँ, हाँ। ठीक है, हड़ावा जिन जाए दे, उनका दिन चलता है। अरे भाई, उन्हें सोच ले, हम टपक जाब तब। पहुँचा भैया 2 घंटा बाद, भुलाया हाँ, जिन। बिल्कुल, बिल्कुल। चलिए, हम और देख ले दो चार जने सही। हाँ, हाँ। आउते त मजा आवत तब बताई। चली भैया, अरे नेवता देवे बा, दवाई खाई तब बताई। चली। का बताई, बतावा ले, इहो झुराइ जात है। बतावा, इहो झुराइ जात है। महीना में त हम 25 पेड़ लगाई डाले। हाँ, ये ससुर दिन खराब होइ गया है, पेड़वो ना साथ देत है। हाँ, इतना मुसीबत, खाए के लाला पड़ा बा, पेड़ो रूख साथ ना देत हैं, हैं? का बताई, इस पीछे पक्ष जब से लाग है, एकरे पहिले भंडारा भुंडारा खाए के अच्छा अच्छा भोजन मिलत रहा। पितर पक्ष काव लग बा, नेवता ही नेवता बंद होइ ग बा। अब तो 15-20 दिन पितर पक्ष ही रहत है, नेवता मिले ना। लेकिन एक दिमाग हमरे बहुत बढ़िया बा, आम तो लगाई लेकिन अब पानी ना डाई। चला, चली गइयन के लगा देखी का होत है, का ना, उधन का हाल है। एक करिया, एक लाल, जोड़ा त बहुत बढ़िया बा। लेकिन ई भागत काहे बा? इतना दिन हमार नाय खराब होइ ग बा, देखे के बाद भागत यह। जौनी के जा सास कुकुरो भागै, मनऊ भागै। अरे, एस गरीबी हमरे आइ ग बा। आय, यह देखा, एनहू अब उठिन। आय, अरे, ऐसे करबू त हम लही लटक के मर गया, तोहरे सबके नाम FIR कराई देब। समझू? लेकिन फसिया मनइयन कैसे लगावत हेन? आज चेक करी का? अरे भैया। पड़ोसी के या कतो पटीदार के या कतो सरकाइन देई का? अरे झुल्लुर काका। अरे भैया। का करता है करे साथे तो? अरे इतना दिन खराब बा। से बोलत बतलात रहे मनई त आजकल हमका जानते ही है। हाँ, पागुर करत ही है, तू बोलत है। अरे पागुर ना करत तू, हाँ। बिरावत है। वाह, हग दे। तोहार गइया त यार जैसे बर्थडे केक हगे आधा किलो का। अरे यार, तू ना जान पाया। का बा? केक ना हो यार, गोबर है यार। गोबर? और का? लेकिन हम बड़ा काम से आए तोहरे लगे। केथा बिना? ए, मारपीट होती है। अरे हमका मारपीट ना होती है यार। अच्छा। वो हमका देख के भुनभुनात है कि आई गए भाई। नहीं, गलत। वो बतावत है, देखा अम्मा, देखा के मिले आया भैया से। सुना, इधन जानती हैं, समझता है कि ये झुल्लुर जवन है, हाँ। बहुत इनकर कंडीशन खराब है आजकल। अच्छा, खराब बा। हाँ। बवासीर बा है का तोरे? नहीं, बवासीर ना, गरीबी हमरे बा यार भैया। बाप रे, कहत है, कैसे चला? एक तो अरे भले याद दिलाए द्या, हाँ। हम तोका नेवता दे आए रहे। नेवता? हाँ, पितर पक्ष सराध करत ही। सराध? अरे हाँ। पितर पक्ष यार, दुइये दिन अबे लगा, तू केथा पितर पक्ष में कौन नेवता होत भैया? अब सब अपने आजा बाबा के सराध करत हैं। हाँ। हम चिरई कौआ बिलारी के सराध करत हैं। सरवा। हाँ। चिरई चन्नुक सराध कब से होई लाग? तू हमरे खिया भाई 2 घंटा बाद आया। हाँ। आज हमरे खिया, हमरे दुआरे बैठे मौजूद कैले है। ठीक है? एक बात बतावा। हाँ। कितना मनई बुलाए है? अरे पूरा आलम बटुरे। आलम? तू हाँ पहुँचे बस। अब हाँ। चल, तई 2 घंटा बाद आया, चलिए हम व्यवस्था देखे और सबका। अरे 2 घंटा बाद आऊ भाई, आलमो बुलाए है। अरे एकदम हमार 3 दिन से बाँटत आई। हम जान ला एकदम पुण्य का काम करत आई, सबका बोलाए बोलाए। हम चिरई कौआ बिलारी के गाय भैंसी के सराध करत आई। हाँ। हाँ, मनई के बात है, हाँ। पहली बार इंसान होबे अरे हम जान ले, पहले अजूबा बनाबे के। हाँ। हाँ, पंखा लागे। अच्छा। हाँ। चला। आया 2 घंटा बाद मिला। अरे हम चलते ही काका। अरे भाई, पहली बार लागत है पितर पक्ष में नेवतो हमका मिला बा। हाँ? अरे माई, तोहरे सबके चरण में आए के बाद कम से कम नेवता त मिला पितर पक्ष में। लेकिन एक बात है, गाँव के हम रईस त पहिले रहे हैं, लेकिन अब भिखारी होइ गए। गंगुआ हमका नेवता दे जात है, अच्छे अच्छे लंबरदार अइहीं, हमहू चलब, आपन लंबरदारी देखाउब। लेकिन ओकरे दुआरे चली त लइके काउ चली? एक बोरिया चाउर लइ लेई, ना चाउरे से बात न बनी, किराना के सामान बनवाई, ई बात ठीक है। एक, हाँ, किराना के सामान ठीक रही। अरे, सवारी ना आवत है, 1 घंटा खड़ा होए भा, उस पे कतौ आवत जात न रहे, मार, झर, फार, फार। इतनी, अरे भाई, नहु चला गए न यार। बतावा, अकेले यहाँ हम सोचे लिया जाते, लेकिन आराम से बढ़िया से खाए होए के बा, आराम से चला। हाँ, मजा आई। और ए भैया, यहाँ चलबा का? चल भाई, अरे भैया, केस? अरे भैया, कहाँ भाई? नेवते, नेवते? गंगू नेवता दे है ना, सराध करता है, सराध करता हूँ, नेवता मिला है। अरे नेवतवा, अच्छा गंगुआ खिया का? हाँ। नेवतवा त हमहू के मिला है, लेकिन हम का सोचे, हाँ। जानता है कि पैदल ही आए भाई, बहुत जान रहे, हम पैदल ही आवत है। तो हम का सोचे, गंगुआ देखा इतना बड़ा प्रोग्राम फाने बा, हाँ। तो हम का सोचे कि चली तनी ओकरे खिया चलाई क्या है, तो जहाँ तनी, बस एक बात है, हमरे जान, तोसे सबसे कौनो बात छुपा, खाए के भले ना है, लेकिन हम जहाँ जाइत भौकाल से जाइत है। हाँ, और एक तो का तक पता हाँ, जानता है। तो हम का सोचत है, भीड़ भाड़ बहुत करे बाई, समझता? तो हम सोचत है कि हियाँ कुछ राशन पानी दइ देई। तो नहीं महाराज जौन बाटेन, मुड़वा फोड़, उन्हीं के चलते सामान ले। अगर तोहरे सब विचार होए, कुछ दान दक्षिणा पुण्य करे के है, तो जरूरी है। हाँ, और का? कैसे तोहार सबके राय विचार है? चला, चला, आवा चली। महाराज खिए का हुआ है, बहुत सही सामान देते हैं महाराज। हाँ, चला। अब अच्छा सामान देते हैं। चला, चला महाराज। 300 रुपये मेहरारू चुराए रहे। हाँ। ले। और ले ले। हाँ, जवन मन का। अरे, महाराज पलागी। अरे महाराज, जाना महाराज, हमका सामान दइ दे। का दी भैया? इहे दइ दे, जैसे राशन दइ दे। राशन में जानता है का, मसाला होइ गया, तेल होइ गया, रिफाइंड होइ गया, इतने सब हमका दइ देते। हमका जने खिए जाए के है। अरे जौन रहा ना अपने खिए, के ना समझे, वो गंगू बहुत बड़ा भंडारा फाने है, उन्हीं खिए हमका थोड़ा दे के आई सब। मानो का पैक पैक रखे? भंडारा ना, अच्छा, हाँ, हाँ, सही कहा। अरे यार, सराधा ही है, तो ओकर बहुत भंडारा? बड़ा भात है, अच्छा। भंडारा यार तू यार। हाँ। महाराज, हाँ, हमार पैक हो गया। सब्जी ए महाराज। हाँ, सब्जी वाला। पैसवा 900 भा तोहार? 900। हाँ, ठीक है। हाँ, महाराज। हाँ। ना, सब्जी होई। अब ठीक है। गल्लवा जौन कह रहे महाराज हम, गल्ला। जल्दी, जल्दी ले यार, का करता तू? चाउर चाही, चाउर। ए, बोरियो में बा यार, देखा। ए, नहीं वाला हटाई? ठीक है, ठीक है, अब जल्दी ले चला यार, चला। तो पैसवा देहन का है? चला यार, ओके कहाँ जाता है? एक बात है। हाँ भैया। भूख बहुत जोर लाग है, बहुत ईमान पे इतना कचौड़ी हाँ, दबाए खाए हुए बढ़िया से। अरे का? नंबर। अरे यार, कैसे एक बोरिया, अब एक बोरिया चाउर ली ना यार। महाराज साइकिलिए ले ले, अब आइन पहुँचाई दे है। मांगे दे देही। अरे महाराज बहुत बढ़िया मनई है यार, काहे न देंगे? चाउर ले, एक धई ले। अरे रुक जा, इतना हमरे जांगर बा यार, रुक जा। अरे पकड़ा यार। अरे चुप रहा, खाओ चला, बिना खाए पिए बात चाउर ले। जब 5 किलोमीटर है, पैदल चलत चलत थक जाए हो, लेकिन भूख बहुत बढ़िया लागे। लेकिन जानता झुल्लू काका, हाँ। हम यही सोचे ही, हाँ। 300 रुपये खर्चा करे नहीं, हाँ। और चला भुआ इतना नाम पुकरवाउब, इतना नाम पुकरवाउब, चला पूरा हमार नाम गूंजे सारे कहाँ। हाँ, हाँ। अब की बार लड़ा प्रधानी और जीता हम सारे कहाँ, वही नाम से। 300 रुपये में 3 लाख के सपना देखत है, हैं? बतावा त है। हम 600 खर्चा करेंगे, आपकी बीडीसी में इतना पुकरवाउब, इतना पुकरवाउब, ना, ना, लड़कियों भाग के चलाएंगे, बीडीसी, बीडीसी, ए बे, ये बीडीसी सपना देखत है। जब तू सब बतावा, 300 तू खर्चा करा, हाँ। तो 600 खर्चा करा, हाँ। तो हम 900 खर्चा करे, हाँ। तब तो यार हम विधायकी तो लड़ी सकी थे यार। हाँ, ठीक है। लड़ा। तब तो हम इतना नाम पुकरवाए देब, इतना नाम पुकरवाए देब, मनई जब वोट गिरे तो मांगे के परबे न करे। झुल्लू भाई, हाँ। ए भैया झुल्लू। तो? देखा, इतना, इतना प्रचार करे सारे के ना हुआ, हाँ। काहे भीड़ रहबे करे। और का? तीनों जने अब की बार जीत के दिखावे के बा। और का? ना, मेहनत करे के बा। हाँ, हाँ। ई भी देखा, इतना नाम पुकरवावा ना। हाँ। पूछा जिन। हाँ, हाँ। और का? चला, चला, चला। दबदबा। एक बात है भाई। हाँ भैया। आज तक बहुत नेवता खाए होबे, हाँ। लेकिन पहली बार हाँ, हाँ। हमहू अपने यह उम्र में, हाँ। मतलब जनते ही है, हाँ। पितर पक और चिरई चन्नू के, हाँ। अबे नेवता खाए न होबे। हमहू तो ना खाए। लेकिन वो जान ले, हाँ। गंगुआ पहले इंसान होए, जानता है कि गाँव के लंबरदार मनई होए, जवन की चिरई चन्नू के श्राद्ध करत है। जानता है, कम से कम 50-60 बार नाम पुकरवाउब हम। हाँ। हाँ, जानता है? भाई, ये पुकरवाऊ। का हो? नमवा आपन। हाँ। और का? एक बार आए, हाँ। हमहू का जानता है, हाँ। वो सोचत है कि हम इतना बड़ा प्रोग्राम करे हैं, हम बहुत बड़ा नाम कमाम, लेकिन उनका ना पता बा कि जितना बड़ा प्रोग्राम कराए, उतना बड़ा हम नाम पुकरवाए, कौन सी बड़ा नाम कर लेब यार? का जानता है तू? सुना, 50-60 बार तू पुकरउबे, तो कम से कम 10-20 बार मैं पुकरवाऊँ। नहीं। हमारा नाम होए के चाहिए। 10-20 बार काहे पुकरउबे? हाँ। अरे यार, उतना लीन है भाई साहब। हाँ। तब 10-20 ना कर, 60-70 बार पुकरवावा यार। इतना चावल हाँ, नाम होए के चाहिए ना, नाम होए के चाहिए। अरे चला उनके दुआरे चला। घर तो यही है यार। ना हल्ला ना गोहार, इतना बड़ा प्रोग्राम फाने हैं। मनई ना दिखाता। मनई ना दिखाता है। खाए खाए सब लौट तो ना गए। अरे हमका लागत है, वो कहे रहने यार। पहले तो ना आई गे। हो सकत के ना जल्दी आई हो। चला, चला। आवा देखी को बा ना। अरे भैया गंगू, ए गंगू भैया, आओ बैठक, निकलिए, निकलिए, जानता है? भैया गंगू। अरे भाई। भैया, आ जा गया तू सब। हाँ भैया। एकदम काम धाम इतना है, बहुत परेशान है अकेले हम। एक बात है। हाँ, और बतावा, ठीक है? तनी जल्दी तो ना आई गे? नहीं, नहीं, एकदम काम अंदर एकदम पूरा। अच्छा, अंदर चलता है। हाँ, एकदम सब काम धाम होता है। अच्छा, ये दोस्तों, अंदर करे हाँ, का? दोस्तों, मतलब अंदर। पछवाड़ है। ठीक है, अरे, सब ज्यादा व्यवसाय करती एक ना। बात है भैया, हम कहे कि अकेले जिम्मेदारी बहुत तोहरे ऊपर होए, हाँ, हाँ। थोड़ा बहुत हेल्प कइ दे। हाँ। बहुत सही। जाने बात है सब एकदम। तो हम है, एमा पाँच पुड़िया, 20 पुड़िया हाँ। हल्दी है। अरे बस करा। सुने जा भाई, पहले बतावे देबे यार। बताओ, बताओ, जल्दी बताओ, बताओ। रिफाइंड है, हाँ। सरसों के तेल है। अरे तू बहुत नीक काम की। तो हम कहे लेहे चली ने। अरे बहुत। एक काम करा, तू एक हमारे एक जगह बढ़िया से रखा, समझता? 100 पुड़िया। भैया तू का लीन है? भैया सब्जी लेके आए, हम सोचे हो कुछ दान पुण्य कर दी भैया। बहुत तोहार नाम होए, एकदम जाला पितर पर के तोहार नाम ही नाम करा दे। दई दे, जाला तोका अमर कई दिन। विधायक खाली आया है का? नहीं भैया, हम खाली ना आए। का आए? वह देखा, साइकिल देखा, 20 किलो गल्ला लेके आए। बहुत सही कहा। चाउर है भैया, चाउर। ये बहुत सही करे यहाँ के। आए उतरवाई का भैया? नहीं, अब तू सब बैठा, हम जात ही अंदर सब व्यवस्था देखी। ए भैया, पानी पियाई दे तनी। आवत है भैया। कहाँ पे है भैया? घर में चला गए ना, उपाय न भय न यार। हाँ यार भैया। हाँ, लागत है कौनो बढ़िया आइटम बना बा, उहे निकालत हुई। हाँ। मनबे कि नाहीं? और का, सही बात हाँ, है। एक बात है। भीड़ करे यार तो। अरे नाम तो इतना पुकरवाए देब कि मनई जितना रही कहीं के मनई या लंबरदार मनई आइ के बा। जान ले। हाँ, ये सही कहा था, हम और भी बहुत नाम आपन आपन नाम पुकरवाए भैया। क्यों, सब हाँ। क्यों? हाँ। जना चाहे गाँव से जाना, जाना ही। घुसुर गए हैं यार, केवड़वा बंद कइले हैं। अरे भैया, ए गंगू भैया, अरे भाई। अरे करा ओका सब डारे जात जा, वही में तो सब तो हम आई न निकरे, सब काम खत्म कर दे। का भैया? अरे भाई। बहुत बिजी यही जान, एकदम परेशान है। अरे भाई, पनिया पिया दे। पानी वानी पिए जा, ले। अरे इसको पानी पियावत है जा ले, तोरे सब खातिर एका रखे रहे पानी पिया। कहाँ से लाया यार? एकदम रे जान ले कर रखवाए रहे, तू सब पानी पियावत है हम। जल्दी आया भैया। ठीक है। एक बात है, बड़ा रईस मनई लागत है हमका। हाँ? ठीक मनई। काहे देखा एक एक पैकेट बिस्कुट पकड़ाई देता है। और का? खा। हाँ। पिया। यार, इसमें देखा था, इतनी गर्मी पड़त है। हाँ भैया, गर्मी तो बा। नटई सूख गए बा, उही में लाई एक पैकेट बिस्कुट दई दे बा। हम सोचत है खाई कतो फंस गया तो जीव निकल जाए यार। फंस जाता है भैया हमरे। वो कहा भैया, फंस गया का? तोहरे लागत है फंस गया, बोल नाहीं पावत है। पनिया मंगाई, ए भैया, हम तो कहा भाई कतो जीव न निकल जाए इनके चक्कर में। हेवा देखात है नलका, हाँ। चला जाए पी लीन जाए। हाँ, हाँ, चला पी लीन जाए, चला, हाँ, चला। जाने? हाँ। हे भैया, हे चला। पहले हम पियब। अरे मर जाब रे। अरे पहले अरे मर जाब। ए भैया। अरे भाई। हम घर खाना ना खाए कर भैया। के खाए के, क्यों ना खाए के? अरे भाई, हम ना खाएंगे। अरे तोका सबके भाई लाला परा है। यहाँ देखा था बिस्कुट खिलाए दे। अरे भाई। चलो, चलो, फंस गया। अरे भाई। अरे हम पियब कि ना पियब? चलावा यार। अरे भाई। चलाओ, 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 जल्दी चला। चली देखिए, तीखा आइटम बनवाए होई कुछ जरूर। बढ़िया बढ़िया पकवान आज खाए के मिले भाई। अरे भाई। अरे भाई। अबहीं रच के राहत मिले है भैया। अरे का राहत मिले भाई, तोहार तो पेट या का वो एक बिस्कुट में राहत मिल गया। हियाँ देखा था कितना दिन हमका नेवता खाए होई के बा, जानता है, जब से पितर पख का लाग है भाई, सब नेवता बंद होई के बा। भैया, आज भाई, भाई। अरे लेकिन खुशी का बा, हम इतना खुश होइए जान ले भाई साहब। अरे खाब तो इतना खाब कि जान ले कि कम से कम 20-25 दिन तो खाए के मन ही नहीं कहे। भाई साहब, भूख बहुत तेज लगी है यार। अरे भाई, कौन आइटम अच्छा, पेट में चूहा डोलत है का? हाँ यार। उहे हमरे एक काम करते हैं। जैसे खेते में रहे, भाग गया चली देखी का कौन आइटम बनता है। नहीं, जा दिन अंदर ना जाए, दूसरे घर का जाए। हाँ, यो सही भाई, नेवता दे रहा तो। अरे भैया, अरे भाई, उबे कहीं बैठाए रहबे। ए गंगू भैया। का भाई? तोमे नून डार दे, पूरा नून हो जाई। अरे यार, तू सब कम से कम सही से बैठा रहा, पकड़ पकड़ एकदम जाला परेशान है। खीरा, पूड़िया, सेवइया, कचौड़िया, सब्जी, सब बनत है एकदम। एका जान ला, तू सब परेशान जिन करा, बैठा रहा। अरे भैया, बहुत परेशान है। बनत है, कब खियउबे? भूख बहुत तेज लग गई है अब। एक बात है, इतना आइटम बनत समय लागत है। सुना, जितना तेज भूख लाग रहे ना, उतना ही तेज खवाए, घबरा जिन। हे भाई, अब हमसे जान ले भाई, बर्दाश्त ना, हमार जियरा भूख के मारा नहीं चल गया है। ई चला जात है 10-10 मिनट, 20-20 मिनट, अउबे नाहीं करत यार। काव करत घर में यार? हम भूखे बिदे मर गया तो बहुत मनई हँसी कि सार मर गए भूखे बिदे। हमसे जान ले भाई, हर चीज बर्दाश्त हो गया, लेकिन गर्मी और भूख ना बर्दाश्त हो। भूखिए तो लाग भाई, का करी? ए भाई, अरे गंगू। अरे राम। का भाई? चैन के सांस मिली है। बस भाई, अरे सब भाई। संपन्न होई, एकदम जान ले। का संपन्न होई? बहुत बहुत धन्यवाद, आप सब इतना समय देन, हमार श्राद्ध एकदम पूरा संपन्न होई गया। श्राद्ध संपन्न पूरा होई गया? हाँ भैया, सब अपन खाए खाए घरे गए। अरे बाप रे। हाँ, अब तू सब आपन इतना कीमती समय दा, इतना सहयोग का, ओकरे खातिर तोका सबका बहुत बहुत धन्यवाद भैया, विदाई करे। गंगू भैया, हमरे सब साथे तू बहुत बड़ा चीटिंग करत हा। अरे यार, झुलझुल कर भैया, सब तू अपने यार। खाए खाए अपने घरे गए। हाँ, हाँ। हम सब बैठे पछवारे बैठाए दीना, अगवारे तू खिया खिया भेजत हा भाई। नहीं भैया, सब आय? अरे खाना। यार, नहीं। न्योता दे रहा खान पिए ना। खाना के न्योता? और का? के दी रहन? तू। तो? हम? हाँ। अरे यार, तोका सबका यार भरम पैदा होइ गया। केथा के? हम खाना के न्योता, खाना खाए कह रहे। और का? ना, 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 रे दादा हो, अरे दादा हो, तू सब तो एकदम साफ है गंगा तैरत। अरे भैया। हम तोका सबके कह रहे भैया, चिरई कौआ के सराध करे, आइ के हमरे घरे मौजूद के है। कह रहे कि ना कह रहे? हाँ भैया। मौजूद है, कह रहे हैं ना? चिरई चन्ना। हम बनवाए, खीर बनवाए, पूड़ी बनवाए, सब्जी बनवाए, दाल बनवाए, सब कुछ बनवाए। चिरई कौआ के सराध रहन, चिरई कौआ गुरु खिया दिन। अब तू सब यार का कहता खाना के बोला, तोका सबका खाना के ना बोला रे भैया। देखा भैया, ऐसे जिन करा मोर भाई। अब तू सब लाया सामान दे, ओमे हमार कौनो गलती ना ना। हम कह रहे का सामान लेके आओ जाए। पहले सुना एक तो भाई। कह रहे। 900 रुपये हम तोरे अरे यार, 900 रुपये तू जितना दे, हम सब बनवाए दिन, सब एकदम चिरई कौआ गोरू खिया दिन। स्थिति जानत है। नहीं पहले काऊ रहे, अब काऊ है। मुँह जूठ करे कह रहे, तोहार सबका बिस्कुट लइ आए पारले, दो मुँह जूठ कराए दिन, बस ये इतना जान ले। अब भैया अपने अपने घरे जा, पहले सुना भाई। उठाता है कि नहीं? अरे पहले सुनबे, काऊ कहे रहे? काऊ कहे रहे? हाँ। खाया, खाया। खाए के ना कहे रहे। हाँ। मुँह जूठ करे कहे रहे। अरे यार। के भैया आया हमरे दरवाजे, मुँह जूठ कइ लेत जाया। तू सब आया, इतना समय दिया, मुँह जूठ किया, पानी पिया, अब अपने अपने मारे यार। नहीं उठा भाई, जाया, अब ये सब काम नहीं ने। चला। मेहरारू पैसे चुरा ले यार। ऐसी हमसे ना पड़ी यार, तू सब जा भैया घरे अपने जा। ठीक है भाई, तोहरे से धोखेबाज मनई जान लग मिले ना दोबारा। यार, दरवाजे बोलाओ, तू सब बेइज्जती करत आत गया। अरे यार भाई, हम देखत हा, हमरे औकात ना है राशन दुकान में 900 रुपये के सामान खरीदे के। ऐसी हमसे ना पड़े, हम तोका ना कह रहे राशन लेके आया। ऐसे गंगू भाई। चला भैया, जा, जा। दरवाजे खाली करा रहा, चार मनई जनिए उठा। चला जा, भागा। चला भैया, दरवाजा खाली करा हमार, तू सब आ गया यार, एक घंटा पाँव पाँव लगा यार, काम ना करे देता, जा, जा। हम तो यार इस मुसीबत में फंसे भाई, हमरे खाए के पैसा ना रहा, लेकिन न्योता के चक्कर में ना हम सोचे कि न्योता पड़ा बा, चलब राशन पानी दई देब, आराम से खाबे 20-25 दिन बढ़िया से, लेकिन ई गंगुआ हमका फंसाए बा, जान ले। का भुचुर भुचुर करता है? जा, जा यार, तू सब जा। भुसुर करत है। महंगा पड़े। कथक महंगा पड़े। महंगा पड़े। बहुत मतलब दरवाजे बोला, तू सब नौटंकी करता है, बोला लीन तो कथक मौजूद कर। नौटंकी ना करत है, नौटंकी तू करत है। जूता मारे हा तू अपने दुआरे बोला, एक बच्चा घबरा जिन। जा भैया, जा, जा, तू सब जा यार, घर खाली करा हमार। हम तो उधार बाढ़ी कैसो उनका पैसा अरे जा यार भैया, तू सब जा यार। भाई जा, जूता मारे हा ना तो कम तमाचा न मारे, हमार नाम झुल्लुर। विधायक जौन लड़ब ना, विधायक होइ जाब, तोहार हम करेंट से गिरवाई देब। घबरा जिन।